बनाई। तोका लूट लइ जा, केका देहे आ? अरे शीतलागंज के टिकौना रहा है, कल्लू, कल्लुआ मोटका। ए बकरी, बकरी उकरी आई बिकाऊ? अरे बिकाऊ, आप पहले की लटाओ यहाँ से। हमारा 1.25 लाख का गाड़ी नाश करता है, कैसा किलो मुँह कर? हटाओ, हटाओ जल्दी। और चीज को, कहाँ चीज को है? शीतला। अरे वो यार, रुक तो, गाड़ होइ गई। पंचर की कहाँ से गिर गया? लागत तो है। देख तब तक। हाँ, हमने निकाल दिया। पंचर होइ गया। पंचर हुई का तो यार लगा, चला देखा कतौ बोकड़ी सोकड़ी काठ मिल जाए तो आज बाजार ही जाता है। आज स्टैंड ऊपरा कइले। हैं? स्टैंड ऊपरा कइले एक राउंड। ऊपरा तो करे ही, काम करी। अरे गिर गया ना, उठा दे, चला मछली। चला जल्दी देखो। बकरी खरीद के चला जाए, भूख लाग गया है। बहुत चढ़ाई यार। खेल साइकिल। ए, चढ़ते नहीं यार। ए, बकरी उकरी बेच ले भाई। चला है साइकिलिया खड़ी के देवा जाए। खड़ी के। ए बकरी, बकरी उकरी आई बिकाऊ? अरे बिकाऊ, आप पहले की लटाओ यहाँ से। हमारा 1.25 लाख का गाड़ी नाश करता है, कैसा किलो मुँह कर? हटाओ, हटाओ जल्दी। और चीज को, कहाँ चीज को है? शीतलागंज की सगरा के सहूर नहीं तोरे। खड़ी कर। खड़ी करे के साइकिल। ये है बकरिया? हाँ, ये है यार। देख, छोड़ा ना, हाँ, हाँ। अरे यार, छोड़ा ना। काहे? अरे, वो भक्तिन यहाँ यार, राम राम। अरे सुना है यार, छुई ले तो का, अब हमार सौदा होए तो अरे, बिना तोहार छुई दे। सौदा जब पटे यार, लेबे तब होए कि पहले न होए कि तोहार सौदा। हम अयोध्या से बोलवाए रहे बाबा, हुआँ गुरु गोरखनाथ का, ओका राम राम सुनवाए है यार। कितना है के मांगत है बताओ? अरे, एके मांगत तो ज्यादा नहीं अरे। बाटे यार, बहुत कम पैसा मांगत है। अरे, जरी तो एक मांगत दे है, दे तू मरकई है ज्यादा। भाई। ज्यादा, हाँ, है मरकई का ही दूरी रहा, नहीं मारू दे। ओकर तो का अंधारा देखात नहीं बाटे, सीधा जाए। तो मरकई है। एक कितना मांगत है? मांगत ते के यही ज्यादा नहीं मांगत है। बस एक दे दे 10 लाख। अरे, 10 लाख का का कौनो ससुरी ट्रैक्टर है? हाँ? ट्रैक्टर तो लोहे के आटे यार, वो एके तो बतावा सही से, हमका लगता है बेचवइया नहीं है। हाँ? है बुजरी, ऊपर आ सकती है कौन? बेचवइया नहीं ने। यार, तू लेवइया नहीं। एके बतावा सही भाव था एकदम। अरे, छोड़ ना यार। हमरे बकरी परेशान ना अरे कर। तो यार, बिना देखे कैसे ले बताओ? अरे तो यार, छुई लेबे, झुराई जाए, भक्ति नहीं आए हमार बकरी यार। राय नहीं तो। अब का यार? बतावा, फटाक से। अरे, फिर देबे कितना, ई बतावा, हम तो 2000 अरे, नगद, नगद एकदम करारा अरे, नोट। नगद तो सब दिए थी, चिकुआ का तो ही नोट के का है, चिकुआ है। अरे, एकदम नई नोट देता है यार। नई होए, पुरान होए, पैसा तो पैसा है यार। नई सब ना देंगे। नहीं, इतने ना होए पैसा। बतावा, इनका लाई चली आज अरे, नहीं, छुआ ना यार, तू ले चाहे जिन ले यार। बाजार या एकदम। हाँ, हाँ, बाजार या। ले एकदम नई नोट फटाफट। अरे, नहीं, नहीं, और दे का बढ़ावा यार, 2000 ना दे। अरे कम यार। से कम यार, एक 2-3 लाख तो देबे करा। तू यार, 2-3 हजार मार बकरी ले लेबे भक्ति। नहीं, अगर देत हुआ तो भाई बतावा। नहीं, बकरी भक्ति में है, 2-3 लाख के नीचे सौदा ना। अच्छा, 10 रुपया और ले ले, ले थोड़ा। अब 10 यार, 10 20 दे देला, समझ ले यार। 10 और ले का दे भाई। हाँ यार, तू तो यार लागत है यार, लेवइया नहीं ना यार, का बात है? अरे, अब तू दे ही नहीं चाहता, हम तो लागत ले बड़े आवे। हाँ, पर रुपया ना दिखाओ, बहुत रुपया देखे हैं। अच्छा, फिर एका दे दे। नहीं यार, ओका ना बेचब, नहीं, मेरे घरे वाले मनई बिगड़ गए हैं यार। घरे वाले मनई बिगड़ गए हैं, गदेला बिगड़ गए हैं हमारे। ले का पकड़ा बता, ले, अच्छा, 50 और दे, 50 और दे, ले रख। अरे यार, काहे यार? अरे ले रखा हम ना लेबे यार। अरे ले रखा। और दे। ले, अच्छा, और ले, ले, 10 और ले, 20 दे दे। ठीक, रखा। 10 यार, चार भैया देबे। अरे, जब जो देखा था इतना ज्यादा दे दे, हम 5000 रुपया दे दे, 2000 कमा रहा। चला, ठीक। ए, खोला हो क्या? चले, खोला, खोला जल्दी ले। खोल लेता ही। जल्दी। चाटा जाए का। अरे, खोला जल्दी, निकल ले, मिला है नहीं तो भाई। पकड़ ले। जान ओन जाए कि काम है तो भागा लग जल्दी। कासो तोहरे तीन बोकरी रही, कैसे दुई ठी बची? एक ठी बेच द्या का? हाँ यार, एक ठी बेच दीन, बड़ी घर में खर्चा जोरान रही। कितने में बेचे हा? अरे बेचे थे यार 5000 के यार। अच्छा लावा गिनी तो देखी तो कितना देहे। हाँ ले देखा भाई, हम पढ़े लिखे तो वही नहीं, देखा तो ई पैसवा ठीक है, कम तो नहीं। गिन लेते हैं। हाँ गिन ले भाई, पढ़े लिखे नहीं बाटे हम, गिन ले भाई। का भा भाई, ठीक है? ठीक नाही ना, 2000 है। हाँ? हाँ। अरे यार भाई, चूतिया बनाए तोका लूट ले जा, केका देहे आ? अरे शीतलागंज के टिकौना रहा है, कल्लू, कल्लुआ मोटकउआ के यार। हाँ, उन्हें दिया है? हाँ यार। अब तो तू घरे मारो खाबे यार। यार। अब गावा, अब जाए द्या। अरे जात है, ओका हेरब नहीं तो दरोगा के लगे जाए के एफआईआर करब यार की।